हाँ। ओका सबका कहाँ कैसे पता लग गा? कैसे पता लग गा? हाँ। पूरे गाँव में जौन है, मच गया हंगामा कि फुफ्फा आए, फुफ्फा। कब है? हाँ? तो एमा रहे का पहले? एक बात ये इनके समझाए ले जौन है, बोलता है। एका चली सारे का कुल्हरा सुल्हरा में धार लगवा ली है। राजा राम से कहे, रतन लोहार से कहे, इनसे सारे से कहे, हम कहा, "हाँ, एका पीट द्या कुल्हरा।" तो सारे पीटत पीटत पूरा मारे चुका है कुल्हरवा हमार। नान भरे खोई गया सारी। और लावा चीरी। हाँ, फाटत तो है। हो नई झुलनी के सैया गोरी दुपहरिया मनाई ले चहो। और पप्पू भाई, का हाल है? अरे यार, का बताई हाल चाल। हाँ। ठंडी इतनी पड़ती है। ठंडी पड़ती है। हम कहे यार, लकड़ी लाई के एका चीर ली और चीर के आधा थोड़ बहुत चबा लेबे और थोड़ बहुत तत्ता ताप लेबे। पगला है का, लकड़ी चबाई है? लकड़ी चबावे हो? का भाई? लकड़ी चबावा जात है? लकड़ी तो तापा जात है। लकड़ी तापा जात है ना। और का? खानो बनवा जात है। तो का करिए, जो ना खानो तापिहैं, लकड़ी चबइहैं। खानवा एके बनउब्या? अरे, मैं नून, मिर्चा, दाल, सब चीज डाल दे तो बन जाए। कहत ही? हाँ। हमरे बाबू के जौन है फुफ्फा यहाँ चल रहे, वो चलिए मिली आवा जात। तोहरे बाबू के फुफ्फा, अब है मारा भाई कुल्हरवा ला भाई, सही हो जाबे। तो तोहरे बाबू के फुफ्फा जानता है? हाँ। 200 साल हो गए उनको ऊपर गए। तो तुमको नहीं पता है? तो का तू चुनिया लखत आ, तुमको नहीं जानता कुछ तो। जानता है? हाँ। वो एक तोहरे बाबू के फुफ्फा ना है, तो? तोहरे बाबू के जीजा होइहैं। अच्छा, तो फिर हमारा का लागे? हाँ? हमारा का लागे? अब मान के चला कि लमसम तो है, फुफ्फा लगी हैं। हमारा का लगी है? हैं? कहाँ का लगी हैं? तोहका का अलग से बताओ, पर तोहरे फुफ्फा लगी है। कौन हमरे फुफ्फा लगी है? हाँ, सुना पहले। मिली हो जाए। लागत है? हाँ, लागत है, लागत है ना? अरे यार, लागत है। तोहरे फुफ्फा ही कहत रहे हैं। हाँ? उनके खेत दो चार ठे पावा रहन है। पाड़वा रहन है? हाँ। पड़िया जानत रहे, पावा नहीं जानत रहे। नाही, कहे हमरे खेत दो चार छठी पावा है। हाँ। और करीब 10-12 लीटर दूध देते हैं। कहो, फुफ्फा तुमको बताए नहीं? बताए नहीं यार। नहीं बताए हैं? नहीं। चला आज पूछा जाए। आज चला उनसे आए हैं, आज पूछ लेंगे। और कंजी, हे, यहू देख ले, हाँ, बुआ आई हुई हैं। हाँ यार, चला बुआ आई हुई है। ठंडी आई, अब जाने देंगे। हाँ यार, हाँ। बहुत जड़ाता है। हाँ? आई यहाँ पे ठंडी दूर हुए ना। हाँ, आओ, चलो चला देखिए। देखिए, चला, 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 बहुत जल्दी चला। कुल्हरवा कहाँ वाला कुल्हरवा? अरे, ये भाई, ये सर भाग, ये भाग, ये मारे हाँ, यार। ये कहिए कि मारे आवता है। और का? चला। चला। चला, चला रे। चला। जानता हो? हाँ। बड़ा मस्त यार लागत है। चला देखा। हाँ, हाँ। का हाल है? ठीक है, और बताओ। बढ़िया है, और ठीक है? हाँ, ठीक है। अकेले आए कि बुआ आए? नहीं, बुआ आई है, माथा मारत है। माथा मारत है? हाँ। कहो, गइयो ये लेके आए हैं का? कहो फुफ्फा, तो हाँ। कहे पड़िए रे। हाँ। तो बुआ कहाँ बाटे? वही कोठरिया में हाली है। कौने कोठरिया में? वाह, वही पर्दा दे। एमा? नाही, वाह, हुआ अंदरवा, ओसरवा में। अच्छा, हुआ बाटे, तू तो कहता है हम हिली हुई। नाही, हुआ कहाँ हिली? मतलब आया तुरंत घुसेर दे हुआ? हाँ, हाँ। कब आया है फुफ्फा? होई 15-20 मिनट। 15-20 मिनट होइ गया। हाँ। तो जब जब आवत है ना संग्रामपुर में, हाँ। तो पूरे गांव में, पूरे देश में, मोहल्ला में गुहार होइ जात है। ई का है का? फुफ्फा आए, फुफ्फा आए, फुफ्फा आए, फुफ्फा। ये बतावा, हाँ। बुआ आई है, तो कहीं को बहरवा निकलते, हमहू सब मिल तो ली। बुला लिया। हाँ। ओका सबका कहाँ कैसे पता लग गा? कैसे पता लग गा? हाँ। पूरे गांव में जौन है, मच गया हंगामा कि फुफ्फा आए, फुफ्फा। कब है? हाँ? तो एमा रहे का पहले? एक बात ये इनके समझाए ना, जौन है, बोलता है। ये हमारे घर के नाम है। का हम समझाए? जौन है, लिबिर लिबिर करत है। बैठ। अब बताओ, हम केहू का समय आज घेरे यहाँ। हमारी नात बात आ जात, कुछ घेर ले जात है। कोठरिया में कहाँ काहे के बड़े घेरे रह जात है? हाँ? काहे करे घेर लिया तो मैं नात बात आ जात है। नात बात आ जात है जब फुफ्फा आवत है ना। हाँ। जो अगर अपने घरे जब चलत है, हाँ। तो जब साथे जब बुआ चलत ही ना, हाँ। तो गौनम जब गौनम चलत ही ना, हाँ। तो जब सड़किया पे गोड़वा रखत ही, हाँ। तो एकदम जैसे गुलरी फूल महके लागत है। अच्छा, यही, अच्छा। यही पूरे गौनम जानती है, गुहार हो जात है। गुहार हो जात है। अच्छा, ये चला जात है। काहे चला जाई? बुआ देख के तो चला जाया। बात है फुफ्फा। हाँ। यार, तने बुआ के बोलौते जो ना, मिल नहीं जाता। हाँ, तो बुला लिया अपने बुआ का, तू ही बुला लिया। अरे, तोहार मेहरारू है, पहले तू ही बुला ले। बुला दे, हमसे बोला थोड़ी है। अरे है, तोहार बुआ है। अरे, एक बार देखा, आवाज लगा, आवाज लगावा। आवा हे, हियाँ आवा, तुझसे मिले आए हैं सब। अरे, तोसे ढेर लौंडे मिले आए हैं। नजरिया बचा के। कस बुआ, बड़ा चमकत यहाँ, का लगा ले यहाँ? Fair lovely. इतना ना फेयर लवली लगाए हैं। बोल दिया। लगत है शर्मात नहीं है का? शर्मात नहीं है। एमा जानती है, तोसे हम सब मिले चला आए हैं। हम कहे देखी बुआ का करत यहाँ। का मार चमकत है कि? अरे, का हे फूफा? हाँ? बुआ का खवावत है यार? अब बुआ जवन जुहा, जवन खात थी। हाँ। देखा तो एकदम चमक के, चमक गए हैं कि? एकदम यही जान ले कि बुआ हमरे जानता है, टन टन यहाँ आवे। पूछ लिया। हैं? हाँ, पूछ अरे तो बोरो प्लस और फेयर लवली लगावा। बोरा प्लस ना, बोरो प्लस। अरे उहा है ना, हुआ भूल जाए। कुछ जनात है तोका? उल्टा सीधा बोलत रहा था। अरे बुआ, यहीं तनी के मिल लिया, गोड़ हाथ गिर लिया इनके, और ओके बाद आशीर्वाद ले लिया इनसे। ए, गोड़, गोड़ छू। ना धरा। एक से एक संस्कारी गदेल सारे पैदा हो गया। आ गोड़ रख दे तो आशीर्वाद तो हो गया। तू धरे है? हैं? हम पहले से रख के बैठा ही। हम आओ पहले से बैठा। तू नहीं रखे यहाँ, तू हमारे सामने आवता। हम तो सथवा होते ही। इनके सामने हम लोग नहीं बताया है, जो हमका पीछे पीछे लेके आया है। तू जो पगड़ी आया है, बाकी तू कहने धरा गोड़। इनका रोक ले। तू चुनौती मिले, तू खड़ा रहा। बहुत बोला था तू उल्टा सीधा। कब हुआ? हाँ। ए, दादी कहत यहाँ हाँ। कि अब ठंडी में जइहें ना, अच्छा। कहे हमार बिटिया ठंडी में नहीं जाए, तो हम सबके लगी रहे। नहीं, हमरे साथे जइहें। हमरे साथे जइहें। हमरे साथे जइहें। केहू साथे, हमरे साथे जइहें, समझा? तबे हमका जान पड़ता है, लुकड़ा लेके तो ओका सबका जरावन के पड़े। नहीं माई, हम जो नाम लिए नहीं जाबे। तो हम तो सब बहुत ऊपर है बस। एक चीज जान ला दादी, हाँ। जब तू मधु छत्ता रखे है तो चूटा रगड़बे करिहे। नहीं तो, कहो? मधु छत्ता। मधु रखे हैं। अरे यार, ये पूरी मधु है। ये मधु है। आओ का? तो चूटा हम लगबे करिहे। तो चूटा का? आ चूटा ना है? हम चूटा ना वही। तो किला ना हो गए फिर? जेके पकड़ लेबे, सारे छोड़बे ना करबे। मधुशाला नहीं, मधुबाला, बोलो नहीं। जानता हा? हाँ। ई मधु आई, मधु छत्ता जिसे कहा थे, घेर लेत हैं, हाँ। वैसे तू सबके घेर, घेर ले है इनका। तबे हम तो कल्याणी दिखाते हैं। टूटा है, देखा क्या आड़ा वाड़ा निकला है। हाँ यार, यहाँ थोड़ा दिन है कांटा हुआ है। देखी तो। क्या ही जैसे कांटा है। ये हमारा मुंह का देखा आया है तो। अब देखा था पहले जिनसे नहीं मिलता है, जानती है दादी, तो दुल्हनिया अभी तो रहबे करे, तो इसमें बुआ रहबे करी है। हाँ, जब मन करे तब रही है, तो उसे सबसे जरूरत नहीं ना, तू से भागा ना, अब आई लुकाड़े भागा नहीं तो भाई छुआऊ दी। छुआई दे, तू तो भाग जा, जा। ना, हम बुआ के लग जाओ। कहत यहाँ तोरे लुकाड़ा छुआ दे, हाँ। भाग जा, जा। ना भागबे। काहे भागी? ना भागबे तो छुआब तोहका। हम फुफ्फा के ना लग जा, लेकिन बुआ के लग जा साथे। हाँ। नहीं, हम जाते ही लिया अब नहीं तो जा, तो भागा ही भाग, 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 भाग। हमरे नात बात आवत है, तो न जानी कहाँ के लफंडर आए के ने, घेर ले चल के इनका बताए रहत हन। आ का करे तू लुबुर लुबुर कइ के ही चली आई। चल, नहीं तो बुलाए हैं अंदर से। हाँ, लुबुर लुबुर कइ के दुनिया का न बोले पावे, न बतलाए पावे नात बात के। और कहाँ के आजकल दुनिया का लफंडर आए के ने कहाँ के घेर लेत हैं। कहाँ के आवा? तोरे सब आए यहाँ देखा आए यहाँ, बुआ से मिले आए यहाँ। बुआ से मिले आए यहाँ। जा तो अंदर जा। जा। दुनिया का लफंडर आई है, बोलो मिले ना बता। कहाँ उनका बुलाए रहा, कहाँ का लफंडर बुलाए रहा? मिले आ रहे तो कहाँ हम मिले हाँ, मिले आ रहे हैं, मैंने, का जानी कहाँ से आए हैं, उनको न बोले मिले, न बतलाए मिले। और का जानी कहाँ से बुलाए रहा था, जा बुलाए ले, बुलाए ले।